इतना घास होइ गया है धान में, चल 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 चल। अरे, जैसे हमार सहेलिया लागत ही है। अरे आशा, तू? अरे ज्योति, तू? अरे, बहुत दिन बाद मिले ना, हम तो गले मिल ली। बहुत दिन बाद मिली। पर कैसे तू हियाँ घास काटे आए बाटू? का करी, धान लगाए ही, हम कहे चली निराई उराई डाई। तू कहाँ से यार दिखाई गई? ये घासी काटे तो हमहू आ रहे हैं। घास काटे आ रहे हो? और नहीं तो का। चला, घाम लागता, चला चली छहारे बतलाई है ना। जा, मैं तनी थोड़ा घसिया काट ली। काट ले, काट ले। तू इधर निरावत हिया का? हाँ, ये धनवा निरावत। तहरे खेतवा बाटे? हाँ, हमरे हमहू जात रहे हैं, हम कहे कि तनी की घसिया काट ली, उधर बहुत तगड़ा घाम लागत रहा, नहीं तो हम कहे यहीं लावा काट ली। घाम बहुत जोर है। कहा तो ये और घर में सब ठीक है? हाँ, ठीक है। तनी बतावा अपने आदमी उदमी का हाल। हम एकदम बढ़िया है, रहत हन घरे। का करत हन घरे रह के? इहे खेत ओत में काम करत हन, फसल उसल बोवत ओवत हन। तोहार तो बेकार है, ई का किसानी उसानी करम का रखा है जौन करत हन? बेकार है। तोहरे पति का करत हन? अरे उन फौज में है, कबो काल एक आध महीना में घरे आवत हन बस। अच्छा, हमरे ना ई खेते ओते में करत ओरत हन, सब्जी उब्जी उगावत हन, बेचत हन। अच्छा। और बतावा? और ठीक है। सब बढ़िया। चला चली छारे ले। चला, इतना काट ली नहीं, अब चला, हम छाहा होए तो और काटे। चला, इतना रह दे भाई, हम फिर हो गए। चला ठीक है, हम और रख देते, फिर आएंगे हैं। चल। बताई न सखी, बुरा न मानू, तहार ना तो करम फूट बाटे। केथा के हमार करम फूट है? ये खेती बाड़ी किसानी में फंस गए है, अउ का? खेती किसानी में फंसी ना बाटे हम। बढ़िया है हमार खेती किसानी। जौन तोहरे फौज में कमाता, ओसे तो नीके है। कैसे ओसे नीक है, बतावा? अच्छा बता, तोहरे यहाँ लाइट चली जात तो तू का करत हू? कैसे खाना वाना बनावत हू? और का कहत है, अगर गैस खत्म हो जाए तो कैसे खाना बनावत हू? अगर लाइट चली जाता तो ये जिन पूछा, जियब मुश्किल होइ जाता, न कतहूँ बैठ सका, न कतहूँ उठ सका, कुछ ना। आ गैस खत्म होइ जात तो कबो कभार रात के उपवासे सोए के होइ जाता। बताओ, उपवास सोवत हू। हमरे हियाँ ना अगर लाइट चली जाए तो का कहत है, हम सब बहरे बैठ जाई थी, और बगियो उगियो में चली जाई थी। और जैसे गैस खत्म हो जाए तो इतना पेड़ है, लकड़ी उकड़ी तोड़ के चूल्हा पे खाना बना ली थी हम सब जने। तोहसे नीक है कि हमार नीक है? हाँ, ठीक तो है। यही बरे कहत है कि गाँव ज्यादा नीक है। और तोरे पति का खात पियत है? जी, जिन पूछा, दाल, चावल, सब्जी, रोटी, फल सब खरीद के आवत है। सब खरीद के आवत है ना? तो जौन तोरे ओन फौज में जौन खात हैं, उ दाल, चावल वावल, उ के उगावत है, उ कहाँ से आवत है? अब जहाँ से आवत होए। किसाने तो उगावत हन, किसाने तो करत हन, कि नाही? हाँ, उगावत हन किसान। तो फिर अगर जब वो किसान उगउबे न करिहें, तो कहाँ से खाए के पइहें? का हवा खइहें कि हवा चबइहें? नहीं, हवा कहाँ से खइहें, जब होए तब खइहें। तो यही बरे कहत ही ना कि हमार ठीक है, तहार ठीक है। हमका माफ कइ दा, हमार ना ठीक है, तोहरे ठीक है। हमका समझ में आई कि हमार गलती रही। यही बरे कहत ही कि ई ज्यादा ठीक है। अगर तोहरे हियाँ गाँव, हुआँ शहर में कुछ ना मिले, तू सब वैसे भूखे मर जाबो, लेकिन हम सब गाँव वाले ना मरब भूखे। सही बात कहा दी। सही बात ना। जय जवान, जय किसान।